न जानी कहाँ हमरे चिरकुट का पापा मरत बिलात हन, हाँ? हम अकेले हियाँ परेशान होत ही है, तो हम बतउबै करी। अरे, कहाँ है चिरकुट के मम्मी? काहे के खोजत अड़ू हो? अरे, हमार दुल्हा, तू कहाँ रहा? अरे, यही रहली हाँ। चिरकुट के मम्मी, तोहसे एगो बात कहत हनी। अरे, हमार राजा, एक ना 10 बात तू कहता, कहा ना तो। अरे, हमहन का चिरकुटवा 10-12 साल का हो गई। हाँ। अब बुझाता कि दूसर कौनो औलाद ना होई का हो? उहै तो हमहू सोचत ही रतिये दिना चिरकुट के पापा, औ एक तो औलाद रुकत नाहीं बाटे, का करी? हम तो कहत हनी कि चला यही शंकर भगवान की मंदिरवा पर। हाँ। एगो 90 साल का पुरनिया बाबा आइल बा ना। हाँ। तनी चल के उनके देखा लेहल जा। हे हो चिरकुट पापा, उ जो है पुरनिया आए हैं ना, जानकारी बा है? बहुत जानकार बाबा हउआ, बहुत जानकार बाबा हउआ। हाँ। चला, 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 अरे चल के। चलता, चलता, हमरे चिरकुटवा 10 साल को होई, एको होत नाहीं बाटे, का करी आखिर? चला, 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 तनी पूजा का थाली ओली ले ला तो। चला हमार दुल्हा, अरे हमार चिरकुटवा पापा। का हो है? का हो चिरकुट का मम्मी? चिरकुट पापा हो। का हो? ई कहत रहे हैं? नहीं, पहिले हमार सुना। हाँ, बतावा। आज जेकरी के लिया के चलत अड़ू। हाँ। का मम्मी। हाँ, चिरकुट पापा। अरे, जौने सन्यासी बाबा की लगवा लिया के चलत बाड़ू। हाँ। अरे, उ बलात्कारी बाबा हउआ कि सन्यासी बाबा हउआ? अरे हो चिरकुट का पापा, तू ना जानत है, हाँ? हो, हमरे जौन चिरगना ना रहा है? हाँ। चिरगना के मेहरारू के लड़िका ना होत रहा है। हाँ। जाना? हाँ। चिरगना लिया के गौन के लगत, तोसे बताई चिरकुट के पापा। हाँ। तैं चला करा रच के। हाँ, हाँ। और ओकरे दू दू लड़िका संगै भयन। अच्छा, अच्छा, ठीक। हाँ। कहलू, तब चला, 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 हमसे तो तनिका बहुत समझत बूझत रहा ठीक, तू। ठीक, ठीक, ठीक। अरे भाई, तू हमार मनसेधू है, तू समझत बूझत रहा, अगर कुल हम देख लेबै। ठीक है, चला चिरकुट का मम्मी, आवत जब कहत अड़ू तो चला, चलल जा, आवा। चला, चला चिरकुट पापा। हे हो चिरकुट पापा, ई कहत रहे हैं? हाँ। भगवान के मंदिर तो बहुत बड़ा है, बढ़िया बाटे हो। हाँ हो। अब सधुआ महाराज बड़ा नगद बाटे, चला गोड़ धइ ले उनका। चला, चला, चला। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। खुश रहा बच्चा, खुश रहा बच्चा। बाबा, तोहार हम गोड़ धरत बाटी हो। हाँ, खुश रहा, खुश रहा। गोड़ धरत बाटी बाबा। का तकलीफ है बच्चा? भगवान गोड़ धइले बाबा। हाँ। ई कहत रहे हैं चिरकुट पापा हो। हाँ। तनके हे तू बैठ जा रच के तो। ए बैठ। आओ। इहे कहत रहे बाबा ना। हाँ। कि हमरे चिरकुटवा जवन बा है। हाँ। अरे, उ 10 साल को होइ गया, और तब से भगवान कौनो आदि औलाद हमें देहन नहीं। हाँ, तो? हे बाबा हो, हे तोहार दुनो चेला है ना? हाँ, चेला है वो कुल। अच्छा, ई चेला है दुनो? अरे, एके ना लेके आल होतू ना चिरगना के, तब तोहार काम और बढ़िया हो गल हो। चेलवे कुल फिट कर देले होते काम। अपने हम चिरकुट पापा न लिया यार हो। तो और बढ़िया कमवा भल होते, यहू तक हो जाई। बोला आगे का समस्या? ई कहत रहे हैं कि हमरे चिरकुटवा 10 साल को हो, तब से कौनो लड़िका को हमरे भाई ने आई। हाँ, हो जाइए, हो जाइए। तो ई कहत, तो ये चिरकुट पापा हो। का हो? तो बाबा कहत हैं कि हमरे पूछ पाछ ले कुछ। हाँ, पूछ लो, अब पूछ लो। बिना कुछ तोहरे पूछ, कहे ना कहब, तैं देखा बाबा रच कायदे से हमें, और हमरे लड़िका को होत ना आई बाटन है। होइए, होइए लड़िका, होइए, घबरा मत। कट कर बस शरण में आवल करा।